तो लेके तो 1500 रुपया बोरा दियो, नहीं तो आगे चलो। अरे लेकिन वाजिबी कहो भैया। पहला है भैया, अरे तू हमार किडनी, फेफड़ा, गुर्दा कुलिया ले लियो। कोई नहीं हो, तो निकल जाओ घर से, निकल जाओ। बड़ी परेशानी है बाबू, माने क पड़ी। एक ठो लड़का का अपने ससुर का कहेन कि एका ई पूरा छिनगाए डालो, लेकिन ई माना नहीं। हाँ? दिन भर ई सारे हलंग वहलंग घूमते रही, और ओकरे बाद मस्त राती में यहाँ पता नहीं कै बजे आई, 12 बज जात है, 2 बज जात है, सुबेरे 9-10 बजे तक सोती। हाँ? कचुआए है, एक तो धान से परेशान, पानी नहीं बरसत है और दूसरे खदियो नहीं मिलत है, दुनिया भर के परेशानी। ए फेकुआ! फेकुआ रे! का हुआ है? अरे वह का करते सारे? ये आओ। आई था। का हुआ, का चिल्लात हो टर टर? जा सारे खदिया ले आओ। कहाँ जाई खदिया ले? खाद नहीं झाड़ मिलत है हमार। मने हमार जाए के सुबेरे से संझा हो जात है लाइन लगाए लगाए, खाद भी मिलते नहीं तो कहाँ जाई ले खदिया? भाई सुबेरवा हम गए रहन मैदान करे और तीन जने लादे लिहा जात रहे साइकिल। हाँ, तो देखे ना। खदते में देखबे करबो, वैसो केहू देखत हो लगे आवत है खाद वाद। जा भैया हमार ले आओ, चाहे ब्लैक में ले आओ, 1000 रुपया बोरी मिली, लेकिन जा आज खदिया ले आओ, खेतवा बिलान जात है बाबू। जा ले आओ जा। लाओ पैसा लाओ। भाई कलिया पैसा देना का हो गयो? हाँ रखेन। रखे तो जा ला तो। हाँ, जाए थे तो चिल्लात का हो? हाँ तो जा। चिल्लात खाद, खाद, खाद वाद मिलते ना है, दिमाग खराब करे हैं। आज लइके आओ के चाहे जहाँ से। का बताई, खाद, खाद और परेशान करे हैं। कहूँ मिलते ना, 2-3 दिन हो गए, दो दो जाए थे, सुबह संझा हो जात है और परेशान करे हैं। पहले दादो गुस्सात हैं। चली थे कोनो जुगाड़ आज लगाए के लाइके परी। रुको जरा। का बताई, कहूँ मिल जात तो ठिकाना। का हो फेंकू भैया? का भैया? का बड़बड़ात है हर बार? अरे का बताई भैया, बड़बड़ाई था, ऐसा हम बहुत परेशान हैं। का भाई? ऐसा हम खाद के जुगाड़ में यहाँ कहूँ मिलत ना है खाद। खाद? 2-3 दिन होइ गए, दौड़ दौड़ जाइत है। हाँ। और सुबेरे से संझा हो जात है, लाइन लगाए लगाए, खड़े खड़े भैया, अगोरत अगोरत, लास्ट में ये होत है कि खाद खतम होइ गए भैया। चाहे खदिया? हाँ भैया, खदिया कहूँ हो जुगाड़ में तो दवा देतो। जुगाड़ लागी तो सब कुछ 1500 रुपया बोरा लागी। मने काव कहत हो भैया, 500 रुपया बोरा खाद मिलत है, तू कहत हो 1500 रुपया। कहूँ 500 में मिले तो हमें दो चार बोरा दवा दियो। यार, अब मने हम देवाए पाए तो मने तुमसे हम कहित। तो लेके तो 1500 रुपया बोरा दियो, नहीं तो आगे चलो। अरे लेकिन वाजिबी कहो भैया, जैसे 500 है, 1000 ले लियो, अब 1500 बतावत हो, तीन गुना ज्यादा बतावत हो। वैसे के जुगाड़ कइ दी थे 1500 में, अने जल्दी मिलत उलत ना है। अब लेके तू बताओ। 1500 कहा थे दादा, हमरे 1000 रुपया दिही नहीं। का सोचे लागे भैया, जल्दी बताओ। नहीं, कुछ नहीं भैया, 1000 ले लो भैया, कोनो में दवाई दो, गाँव घर के आदमी हो, इतना तो कही सकत हो भैया। ये फंस गया। ठीक है दोस्तों, अगर तब तू कहत हो, कोई केहू बतायो ना। ना हम, अरे हम केहू का बतावे जाए हाँ, भैया। दवाई तो दिए, बाकी बतायो ना, हल्ला ना कियो। अच्छा, अच्छा। हाँ, ठीक है? चलो, ठीक है, ठीक है। हाँ, चलो। उठा भैया, उठा। बड़ा एहसान भैया, तुम खाद दवा दी हो। अरे भैया, में एहसान वाली कौन बात है? अरे एहसान वाली। हाँ। अरे भैया, मैं 4 दिन से हम परेशान हैं, को खाद नहीं मिलत रहा। हाँ? तुम्हें दवाई तो दी है, बाकी केहू से कहो ना, 1000 वाले हैं। हम केहू से नहीं कहा भैया, निश्चिंत रहो। हाँ। लेकिन भैया, हम सोचे ना कि वह बोरवा नहीं भैया, हाँ? नहीं भाई, हाँ। नहीं भाई, हाँ, ला दो। कोनो जुगाड़ लगा तो दे। नहीं, ला दो, जल्दी, जल्दी ला दो, भागो, भागो, जल्दी भैया। यह बात है? हाँ, जल्दी भागो। लाओ भैया, ला दे। लदाए दो भैया, कोनो में मिल गवा, दादो हमरे गुस्सात रहे। ले चले का बोए बाए दी भैया, छुट्टी मिले। बस, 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 ठीक है। कहूँ कबूले ना कि 1000 मिले। अरे, कहूँ ना, हम कहे नहीं जाब, चिन्हार नहीं पेबो। जाओ भैया। हाँ, तनी ये चढ़वा दो है, इतना चढ़वा दो तनी तो। ठीक, ठीक। हाँ, धक्या हो। जा, आराम चला जा सीधा। ठीक, ठीक, ठीक भैया, ठीक है आपका। का बताई, कुल मुहारे दुनिया भर घास लाग गवा है। और धनवो कुल पेरान जात है खादी बिना। एकर का हाल है भैया? ठीक है मगन भैया, वो कहाँ जात हो? अरे ये जात रहेन खेतवा। हाँ। हाँ, तो देखे होखे कि मने घास आओ, बैठो 10 मिनट, तो बोले कि जाओ, घाम इतना जोर है। आओ, अच्छा। तो आओ, रोमे लाए भैया, सब ठीक ठाक है? काव कही भेजेला भैया, दिन तो हमार नाई ठीक है। अब हम कैसे कही? अरे तो हमहीं से बताओ भैया, हमहीं तोहार कुछ मदद कइ दी। अरे काव कही दोस्त, जानित है कि जौनी चीजा खातिर हम परेशान हन, वो चीजा खातिर तुहूँ परेशान होबो। अरे मइलाहे भैया, हम चाहे जौन परेशान होई, लेकिन तू आपन परेशानी बताओ। हम्मे लायक जौन होई, तोहार मदद करब, तू चिंता ना कर। अरे भदेला भैया, जब तू कहते हो तो बताए दीत है। अरे हाँ भैया, बताओ। कहूँ जो एक बोरा यूरिया देवा देते तो तोहार एहसान मानित हम। अरे मइलाहे भैया, तू हमार किडनी ले लियो, गुर्दा ले लियो, फेफड़ा ले लियो, लेकिन यूरिया ना मांगते हो तो बहुत बढ़िया बात रहा भैया। अरे भदेला भैया, तू ई काव कहत हो बाबू? हम खाद मांगित है, किडनी नाई मांगित है। अरे मइलाहे भैया, खाद के नाई बात है, यूरिया बिना ही तुमसे बताइत है कि हमार पूरा खेतवा बिलान जात बा। पूरा खेतवा हमार पीला होइ गया है। वहीं आरी बगले जितना लोग का है, सब हरियर भए जे खदिया मार देनी। और लड़िकवा का 4 दिन से लगातार भेजी से खदिया कर। बताइत है तुमसे ही, 3 दिन तो गवा लौट आवा, और एक दिन गवा बस एक ठो दलाल ससुर मिल गए वहीं रस्तवा मा। हाँ, और कहिस कि 600 रुपया बोरा तुहें हम खदिया देवाई देब। लड़िकवो हमरे सोचिस कि 3 दिन से परेशान रहन, तो चलो 100 रुपया, 200 रुपया ज्यादा लाग जाई तो खदिया लिहा चली। अब उ सार दिन भर ओका घुमाइस, और घुमाइस भैया, तोसे बताइत है, संझा का कहिस कि खदिए नहीं। अब लड़िका हमार ना दिन भर खाना खाइस, ना पानी पीस, आवा घरे, कही दादा खदिए नहीं मिला। अब बताओ का करी भैया, हम बहुत परेशान हन अपना। अरे भदेला भैया, बात यूरियो ले होत तो कोनो बात नहीं रहा, लेकिन अबकी हम ई धनवा के कारण से बनिवा से कुछ ले लेना रुपया कर्जा, और यह कहन ना बनिवा से थी कि जैसे धनवा कटी तैसे तौलवा लिहो, और खाद मिलत नाई है, और खाद बिना धान सब जाके पेरान, और धान जब होई नाई तो बनियो के हम कर्जा दियब कहाँ से? और यह कुल बात लेके भैया हमें बहुत चिंता है। अरे मइलाहे भैया, तू चिंता के बात करत हो? ये इलेक्शनवा आवे दियो, जितना नेता विधायक ही हैं ना, सबे के वहलंग से ही हैं, काका हमार ख्याल किहो, वहलंग से ही हैं, काका हमरो ख्याल किहो। लेकिन यह शायद भैया, ई किसान कितना परेशान है, ई कौनो नेता विधायक के नाई देखात है। भदेला भैया, बात तो बहुत बढ़िया कहे हो, सही बात है। केहू नेता विधायक के नाई बिलगात है कि सरकार से बात कइ के और खाद मुहैया कराए दें। बात तो सही है। गोदाम है, सोसाइटी है, वो बाहर अगर आइ जाए तो किसान खाद पाइ जाए और खुशहाल होइ जाए। हाँ, हाँ, भदेला भैया, सही बात है। और भैया, जितना दुकानदार हैं ना, चौराहा चौराहा वाले ना, ये यक्के चार मांगत हैं। ओह नो! हैं? और वहू नाई मिलत है। पूरा दिन लाइन, उ लंबा लाइन लागत है कि आदमी के फेफड़ा फूल जाए। बात तो सही है। ना, और तौने खाद नाई मिलत है। और यही परेशानी के नाते भैया, आज फिर लड़िकवा का भेजन है और कहन है कि 500 रुपया बोरा के जगह चाहे 1000 रुपया बोरा खाद मिले, तो आज लेके आयो। अब बताओ, खेतवा थोड़ी ना बिलवाए मिली, कौनो हिसाब से खदिया बोही परी। अरे भैया, ई बात हुए, दोनों जने बतुआवा करा जाई ना तो पूरा दिना के कहे, रतियो बीत जाई। हाँ। ठीक है, अब चली खदिया घरे, देखी लड़िकवो कहिया कि मने आए है कि ना आए है। ठीक है? ठीक है, चलो भदेला भैया, चलिए हमहू कोनो व्यवस्था करी ओरी और का करिए। अरे आज बड़ा परेशानी पे यहाँ तो खाद मिल गए, 3-4 दिन से दौड़त दौड़त आज मिल गवा। चली भैया का बोए दी, दादो हमरे बड़ी परेशान है। चलिए सब बोए दी थे। अबही तो अइबो नाई कीन है, साइकिलियो नाई खड़ी है। बड़ी घाम है हो, चली हुई छाँव में बैठी। आहा, बड़ी कुल परेशानी है भैया। हाँ भैया, बयार चलत है तनिक, बैठी ही छाँव में। हाँ। ये का रे? ई साइकिलिया काहे गिराइ दिहे? और खदिया का होइ गए? लाइन के तोहर खाद भूसा। आय? मने दिहन ना 1000 रुपया के, जाओ ले आओ, 500 के जगह 1000 लागी तो ले आओ, तो ई काहे ना ले जाए खदिया? हम लावत रहन खदिया, वही रस्तवा में दारे दुई मिला मिले, चोली मरबो कीन हम्मे। रुको जरा। हैं? हाँ। दुइ मिला मिला छोड़ लेन खदिया। तब का? माने जब खदिया लावत है तब कैसे दुइ मिला मिला छोड़ लेन खदिया तुमसे? जानत हो कि खाद का लाला परा है, सारे अगर राव रानी कमक तीन राव पजे नहीं कुल छोड़ लीन मार के, मैं चोरी लीन मरबो की नहीं, तब का करी? ससुर लेके भर भदुल पैसा दिया नहीं, तब तू खाद ना लेके आओ। खदिया लाओ रे, लेकिन वह वाली है कि सर, 2 दिन तो जमा हुआ ले ली। जमा का ले ली? हमें लागत है तू खदिया तो वहां से लाओ, लेकिन रस्तवा में ज्यादा पैसा पाए के तू खदिया ब्लैक कर लियो है। कहाँ ब्लैक कर लिया ना खदिया? ब्लैक कर लियो है। निकल जाओ घर से, निकल जाओ। काम के ना काज के, दुश्मन अनाज के, आओ ना दोबारा घरे। गधा ससुर।